भैया, ए, आवा यार, एका पकड़ा, उड़ा जात है यार, लागत है हमार बियाहवा ना होइ पाई फिर आवा। अरे का हो, काहे मार गोहार लगा है, चिल्लात है? अरे यार भैया, ई उड़ा जात है, एका आवा पकड़ावा यार, हमार बियाह पड़ा है यार। अरे यार, तोहार बियाह पड़ा है का? हाँ। अरे यार, तो तोहार बियाह कैंसिल ना हो जाए, टेंट उड़े नहीं दे, हाँ, जौन हो जाए। हाँ, पकड़ा ऐसे कहुनिया ऐसे भाई। अरे पकड़े ही तोहार बियाह हो। हाँ, ऐसे पकड़े रहा यार। चिंता तू जिन करा। हाँ। अब हम आई गई, तेका उड़ाई ना। हाँ, ऐसे थामे रहा, उड़ाई ना पावे। थामे तो हम पतवा हवा भर देबा। हाँ, हाँ, पकड़ा ओका, उड़ाई ना पावे यार। हाँ, ऐसे लपेट ले। Oh, no! ऐसे पकड़े रहा, उड़ाई ना दे। जाना हमार बियाहवा होइ जाए भाई, कौनो तीरा। अरे होइ जाए, तू चिंता नहीं का, उड़ाई ना दे, जहाँ हम कहीं लोट पोट। हाँ, ऐसे जाए। थमा रहा। अरे यार, सरक गा, लाग गा हथवा में हमरे, बियाहे में हमार गते होइ जात है लागत है। क्यों रे? पकड़े रहा। का यार भैया, ई बतावा हमका। हाँ। अरे यार, तुहार यार 40-45 साल उम्र होइ गया है यार, तुहार बियाह पड़ा है, सही झूठ है? अरे यार, सही सही यार, कार्ड ओर सगन नेवता पहुँच गया यार, अबे तोहका झूठ लागत है। अरे यार, तोहरे यहाँ बुढ़वा का के अपन बिटिया देत बा, दुल्हनिया का कितने उम्र का है? अरे यार, दुल्हनिया केजी पास ही है। केजी पास ही है? और का? अरे, मतलब कि 18 साल का है? हाँ, और का? अरे यार, हमका तो नहीं लगा कि तोहार बियाह हुआ एक नंबर दुल्हन है, एक नंबर। चला, भगवान करे भाई, तोहार बन जाए, दुई रोटी के हो जाए, सहारा हो जाए। हाँ भाई, यह हमहू कबई सोचत रहे कि हमार बियाहवा हो जाए। अरे, तोहार हो जाए। अब लोन भाई, का करता है? अरे यार, नहीं भैया के बियाह पड़ा बाटे, टेंटवा उड़ा जात रहन, कहन की बड़ी बेइज्जती, उड़ जाए, बियाह रुक गई, हमके उड़े नहीं देब हम आज। एकरे पगले के चक्कर में कहाँ पड़ा है? ई तो जहाँ शादी बियाह होत, तिलक बयाना होत, हुआँ टेंट देखात, तो पहुँच जात है कि हमार बियाह परा बा, बियाह परा बा, 40 साल होइ गए इनके बियाह हो। ई रोज भांग खाए के पगलान रहत, एकरे चक्कर में न रहा, चलावा चली। अरे यार, 40 को होइ गए का, दिल हमार थोड़ी बुढ़ाई गया है। अरे नौजवान, अबे 21 साल के लौंडा, अबे हमका तो होते नहीं है, तू 40 साल की उम्र में बियाह करबे? अरे यार, हम पाक गई, अबे तू कच्चा है। तो कच्चा ही तो कच्चा में तो और बियाह होत है। तोहका ऐसे उकई देहे तो ऐसे फूट जाबे, हम एकदम मजबूत ही एकदम। चला यार, ई पा भांग ओंग खाए है, एकरे चक्कर में रहा पवन भाई। अरे यार, इतनी देर से परेशान। अरे यार, आवा पकड़ा नहीं भाई, हम जाए ना दे नहीं, कब जने का। सनकी है, एकरे चक्कर में ना रहा। अरे यार, छोड़। आवा, आवा, आवा। अरे यार, हमका धोखा दे के भाई भगा जाता है, जा भाई जा। अरे यार, पगलान बाटे तो टेंट उंट गिरे, कतो कोई मूड़ सूड़ फूट जाए, वो कॉलिया चले कतो। छोड़ा यार पवन भाई, ओकरे चक्कर में ना पड़ा। अरे हाँ, इधर मान के तई के चला, अच्छा, चला, लिया आए ले। ठीक रो, लिया आए के कल चला। चला यार, तो ना तू रोज पगलाना ही रहा तो भांग खाए के। ई टेंट लगा है यार, रात में यहाँ बारात आवे, का अब गिर उड़ जाई तो यार। अरे मूड़ सूड़ फाट जाए तो हाथ यह होई कि हम बता दे, हॉस्पिटल में ले चला। छोड़ दे, चला तो का हम एक लड़की देखे बड़े बढ़िया नंबर एक, ओसे शादी कराई देबे। एका टेंट उंट का पकड़ता हुआ, बड़ा टेंट लगा है, ओका चला थाम के। तो हुआ तोहार बियाह हो। सही? हाँ। तब तो चला, चला, फिर का चला। छोड़। अरे भागा नहीं, गिर ना जाए। नहीं, चला, भाग चली, चला। हाँ, चला। आवा। हाँ यार भैया, लिया के हियाँ बैठाए देती है। कहाँ है लड़किया जो कहत रहे? अरे यार, आवत क्या तई गाना साना कुछ सुनावा, कुछ कलाकारी अपन दिखावा, देखी तोहरे अंदर कला वाला है कि नहीं, लड़की वाला देखी होती तब तो मन लगी करी। कौनो नजदीकान बियाह है, वही बिरहा मॉडल कौनो गाय दे। एक रियाज के आवत है, तौदी गाना वाना सुनावा, टाइम पास होत रहा, तब भरे मार जी है। अच्छा, एके तोहार कहे के मतलब गाना वाना सुनावा कौनो? गाना बजाना होत रहा है। अच्छा, तो ठीक है, गाना बजाना वाला काम चलते ही सुनावे फिर। सुनावा। ठीक है, सुना फिर। हाँ। अरे धीरे धीरे आई गईले शादी का दिनवा या भैया, धीरे धीरे आई गईले शादी का दिनवा या भैया। अरे जाई के बाटे ससुरारी हम हो, मिली दुल्हनिया हमके सुंदर सलोनी भैया, मिली दुल्हनिया हमके सुंदर सलोनी भैया। Oh no! ए, अरे यार, सुनाई दे, हाँ, लेकिन एक चीज है, हाँ, ये नहीं हो भैया। पहले तू सब ई बतावा, इगरे पगले के चक्कर में कहाँ पड़ा है यार? का यार? ई सब पगलाए गए खाली बियाह के चक्कर में, 40 साल हो गए, देखा दाढ़ी उड़ी पाक गई, जाहिन देखा तब कही हमार बियाह पड़ा है, ई है, ऊ है, जाहिन दढ़िया तो पाक यह बरवा त काला है। अरे यार, आजकल नान नान लड़कन के पाक जात है, देखा पैदा होत है, तबे तो दाढ़ी बारे से का मतलब है यार? बियाह होत नहीं है, पगलाइ गए है, एकरे चक्कर में जी पड़ा तू सब। अच्छा। हाँ। यार, ये भेड़ई मारे में सब जने लाग रहबे तो हमार बियाहवो न होई यार। तू कहा कराई देबे, अब ये तीरा कहत हैं, सब जने यही तीरा लाग रहबे तो बियाह हुआ न होई पाई। बियाह तो करबे कि टपाटप चाही तोहका? अरे यार भैया, कुछ तो होए। ई टपाटप का है बे? बियाहे के बाद हो टपाटप। अच्छा, ये नहीं चौधरी के प्रश्न के जवाब दे द्या तू। हाँ। ओकरे बाद फिर तोहार बियाह मतलब कि सही साबित हो जाई कि तू पागल है या सरेख है, का है। चला ठीक है, का लेकिन ये है कि 18 के लड़की ना मिल पाई और ऊपर ऊपर चल जाई। अरे यार, वो 18 20 उस तक चल जाई, 25 तक। 18 से का मतलब है, 20, 22, 25 तक चली सब दौड़ी। होई गए 50 साल बुढ़वा ससुर ढूंढत है 20-22 साल के, कह दे ससुर कि 40-45 साल के मिल जाई तो कह लेबे, ई कह दे। बे, 80 के मिल जाई, हम कह लेब। हाँ, ई बात सही कहा। तो ठीक है, फिर इनसे जौन प्रश्न पूछत है, पूछा। अब भाई, मतलब, खुदे साबित हो जाई, ठीक ठाक है कि नहीं। चला, ठीक है। बियाह योग होई है कि नहीं। अच्छा, ई बतावा तू पहले हमका। हाँ। मान ल्या कि तोहार हम बियाह कराए दिन, जैसे तोहार उमिर है, ठीक है। ऐसे उमिर से होई तोहार बियाह, ओके पहले ना होई पाई। हाँ। मान ला कराए दिन बियाह, लेकिन कमाए खवाए लगे तू। अरे यार, एक चीज हो हमका बताई दे कि पैसा के इनके पास कमी नहीं ना। हाँ। एकदम पैसा पेलम पेल बाटे, तू कहता कैसे उम्रदार, इनका नई नई एक से एक लड़की मिल गई है कि। अरे यार, पैसा के कमी अपने पास नहीं ना यार। अच्छा चल छोड़, पैसा के कमी नहीं है। आज के जुग में तोहरे पास मतलब 2 दिन रहे के बाद लूट के पेल के चली जाए। हाँ। लेकिन यहाँ की मिल तो जाई लड़की। मिल जाई, आधा आधा बटाई ले। अरे यार, ये सही अरे यार, हियाँ पैसा की कमी नहीं है अपने पास। फिर का, जौन चाहब ऊ होई। हाँ। एक से एक वीआईपी लड़की यहाँ यार, का जानता है तू? अच्छा, ई बताओ, तोर बियाह तो हम कराए देब, हम अपने जिम्मेदारी से कहत है, हमार जिम्मेदारी है। लेकिन ई बताओ, हाँ। बियाहवा जैसे कराए दी ना, तो का ओका कमाए खियाए लेबे? अरे यार, को हम खियावे का बा, अम्मा खाना बनाई है, हम ऐसे गुप्प से खियाए देबे, खियावे में का? अरे यार, वही पागलपंती वाली तो बात करते, गुप्प से मोहनम खियाओ का दे, का ओकर सबई खियाए देंगे। तो फिर? अरे चार पैसा कहूँ तो कमाए के लउबे ससुर अपने हाथे गोड़े, तो हाथे गोड़े खउबे ओका, तब तो खुश रही ना। अरे यार, हाथे गोड़े से तो कमाबे करब, और कैसे से कमाबे? तो हाथे गोड़े से कमाए लेबे, का काम धाम कई लेबे ते? अरे यार, वो दो तीन ठे हमरे पास छेगड़िया है, एक ही बेच देब तो सारी जिंदगी बैठ के खाओ। वही छेगड़िया से? और का? का हो, ई सब तो हम मान लीन कि कमाए खियाए लेबे, लेकिन अच्छा ई बतावा, ओका लउब्या, मेहररुआ के तो रखबे कहाँ? दिल में, दिल में। अबे दिल में रखबे? अरे यार, फिर का यार? अरे पागल सारे, दिल में नहीं कहत है कि कहाँ रखबे, दिल में रखबे, गुर्दा में रखबे, कहत है कि मतलब तोरे घर दुआर कुल एक कुरिया है, हाँ। मड़ई, ओहू में तोरे अम्मा बाबू रहत ही, आ तो ओका ओही में सथवा ले कहाँ रहबे, कहाँ रखबे? अरे यार, तू सब एकदम पगला है का? अरे यार, अपने करेजा के वही जौन बगल में पेड़ है ना, वही पेड़े तरे लइके रहा। पेड़े तरे लइके रही यार। और का? आजकल जौन सीजन चलती है कि पेड़े में माटा उधरान है। अरे यार, और जहाँ जहाँ कटी है कि दोनों जने के दिखावत न बनी। अरे यार, प्यार में कुछ नहीं देखा जाता यार, आटा ना माटा, कुछ नहीं, वही पेड़े तरे लइके रहा। पेड़े तरे हुआ का लड़की तोहरे हियाँ रहे खातिर गुजार बस, जब पगले तो पगले है, सही तोका कहत रही सब पगले। अरे यार, आज के जुग में देखत हा कैसे का उ होत जात बा, माहौल बदलत जात बा। देखत हा भगाए भगाए लइके जात है, कहत ही कि जहाँ तू लइके रहबे हुआँ रहब, तो ही तीरा हमहू अपन पेड़े तरे लइके रहब। और का? एके बियाह हुआ ना हो पाई यार, यह पागल के पगले। बतावा, इतना हम चाहत ही यार, इतना प्यार से ओकर रखा चाहत ही कि अगर घर वाले नवो रह दिए तो ओका हम पेड़े तरे लइके रहब। आज के युग में ये देखत ही हम सब, अभी सब कहत है पगले यार, पगले यार। कराए देबे भाई के बियाह, अब फंस जाबे, अपन सब जने पीटा जाबे, तू इन सबे का झेला। अब हमें चले भाई हियाँ से, नहीं पेलवाई तू सबका, हमहू को पेलवाई, बाकी एक हाँ, बाकी जा कुछ तू, नहीं है। जा, तोहार कामो नहीं ना। जय राम जी। अरे यार भैया, उनका जाए दे। जौन हम बतिया कर रहे हैं, रुका रहा, फोन लगाई तो कहाँ पहुँचा है। लगावा फोन, पता करा तो हाँ, भाई। हम बियाह करेंगे। हाँ भाई, हम तोहरे सबके भरोसे यही। हेलो, अरे यार भैया यार, का करता है यार, हियाँ लखत लखत कब से लड़का हलबुलान है, जानता है बिजनेसमैन है, ओका पहटक काम बाटे, पहटक बिजनेस है, ओकर बाद अब ओका छेगड़ी चरावे जाए का है, फिर सुअर ढीले के बाटे, और ओकरे बाद फिर ओका भैंस ढीले का है, भैंस लगावे का है, चारा दे का है, ओकरे पास टाइम है का? और संझा की पहरागिरी करा था। हाँ, और ओसे बढ़िया दुल्हा तोहका लड़का मिलबे नहीं करी कतौ। जल्दी से आवा। ठीक है, ठीक। अच्छा, अच्छा, उनके शर्त यह है। अरे ठीक है, अरे सब शर्त पूरे, बहुत कलाकार है, हर मतलब कि ओथा में उ माहिर बाटे। ऑलराउंडर है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। कहत ही भैया। हाँ। दुल्हनिया के शर्त ही बा। का? शर्त यह है कि जौन लड़का मतलब कि भाई मतलब अच्छी लड़की है, नीक ऊक है, खूबसूरत ही है। अच्छा। कहत यह है कि जौन अपने गाना से हमार मन एकदम लुभाई दी, हाँ, वही से बियाह करब। अरे। तो कौनो तू आँखी मूंद के एकदम दिल के गहराई में घुस के, हाँ, अब खूब बढ़िया से वीआईपी गाना अगर मतलब तनी सुनाई देबे, ठीक है यार। तो मोहित हो जाई, फिर तोहार बियाह हो जाई। एक से बढ़कर एक टापो टाप गाना उनका सुनाउब। तो फिर सुनावा, बस यहाँ पहुँचइन वाली है। वाह, अरे यार भाई, आवत यहाँ। हाँ सुनावा यार। जरो, आवाज हुआँ तक पहुँच जाए। चला, चला, सुना फिर। हाँ, हाँ, सुनावा। हाँ, चला। हे जैसन सोचले रहली हो, जैसन सोचले रहली, वैसन दुलहिन मोर बाटिन, साँवर न गोर बाटिन हो। जैसन सोचले रहली, वैसन धनिया मोर बाटिन, साँवर न गोर बाटिन हो। छोटे छरहर पातर मोट थोड़े थोड़ बाटिन, साँवर न गोर बाटिन हो। का यार, उन्हन कहाँ यार निकर गएन, हमका गवावे लागेन, ओकरे बाद उन्हन दुइनो फरार। ई कहाँ गएन यार, का बताई यार, अच्छा बेवकूफ बनाएन हमका। हमका हियाँ कहेन चला गाना गावा, वो आवत ही है, हम यहाँ गाना शुरू करे, वो सारे गायब हो गए। चला देखी तो कहाँ गए, चली देखी तो। अरे यार, सारेन कहेन गाना गावा, हम गाना गावे लागे, लागत है लड़कियन का सारेन नहीं लइके सारेन हमू चला गएन यार, का बताई, अच्छा उल्लू हमका बनाएन यार। अरे यार भैया, तू यार वो सरक यार, हमका फंसाए के यार, कौन तरह से जीव बचाए के निकरे हुए छीटे। अरे यार, तू पगले चक्कर में फालतू लगे रहे, तोका हम पहले न समझाए कि पागल है साहब, जहाँ देखा बियाह, बियाह, नेवता हकार, जहाँ देखा ससुर गंधवाई देत हमारा था। अच्छा, अरे यार, हमका पता ही नहीं रहन। और ससुर कबे से रिहाए रहन, करन हम फंस गए रहन, तो कौन तरह पूका चूतिया बना के निकले हुए। बहुत बढ़िया किया भाई, बहुत बढ़िया किया। बैठा, बैठी आई, वही ना चला जाई घर सार कहूँ, वही टेंटे उनके फिर जाए पगल आई भाई। अच्छा, अच्छा। हाँ। चला भाई, तनी सुकून मिला, भागते भागत आवत ऐसे। हाँ, बैठा यहीं बस, कहूँ जाओ आजी। बहुत बढ़िया हवा चल रही है। का ससुर हरे, हियाँ ससुर हरे, आइ के हमका भैंसी के पड़वा है, चिल्लवाई, कहा कि, का कहा कि तोहार बियाह कराऊ, खा रहा। क्यों रे? राधे राधे दोस्तों, जय श्री कृष्णा। राधे राधे। राधे राधे, जय श्री कृष्णा। दोस्तों, अगर हमारा वीडियो आपको अच्छा लगा हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट दबा के कीजिए, बहुत मेहनत लगती है वीडियो बनाने में। जय।